ले, तू क्या लुकान हो? क्या है बोला था दादा तोरवा? ओ, भागो तू, भागो, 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 भागो। ओ, ओ, ये देखो, ये देखो, पल्लवा काहे बंद करत हो दादा तू? भागो तू, भागो, भागो, भागो है, तू कहाँ भगी हो? भगी हो कहाँ तू? हाँ दादा। सुन लो चैतराम मेहरारू, तू हमार बात सुन लियो। तोहरे लड़का का किहिन? पूछो अपने लड़के को बुला के, घर में घुस गया है पल्ला बंद के लिए, जौन गारी दे के आए हैं ये, हाँ? अभी तक ये गारी नहीं देत रहे, अब ये गारी देक शुरू की नहीं। हाय दादा हो, ये मोरे बहिनी। पता नहीं कौन मेर हाथ बनाए बनाए इशारा कइ के, और ओकरे बाद में हमका चिढ़ावत रहे। हम चिढ़ावे लायक है? हम ऐसे नहीं खेदे हाथ तोरा पूत का। दादा, इनका हम पठाएन है कि जा उनके बारात विदा होती, हमसे अटका रहे कि अम्मा हम चले जाई। पहले तो अटका रहे कि बारात जाबे हम, तो हम कहा नहीं बारात न जाओ, जाओ हुआँ डीजे उजे बाजत है, जाओ देख लो, कपड़ा तो हाल है नहीं, और जौन कपड़ा है वो साफ नहीं है। तब तक डीजे कहूँ बाजत रहा, और अरबराने कहिन अम्मा वह देखो डीजे आइगा, अम्मा वह देखो डीजे आइगा, और जाई तब उनके बारात विदा होती तो देख ही जाए। तो हम कहा भैया रे जाओ और कौनो अनुवाद ना किहो, देख के चला आयो। ये कौने बीच हम तोहरे घरा पहुँच गए। तू मानत हो अपने लड़के गलती मानत हो नहीं, इनका बुलाओ, इनका बुलाओ, पूछो। ओ झिन्ने मरी कटऊ, झिनकन्नू, ओ झिनकने। बुलाओ एक बात जान लियो, हम डराइत रहे चैतराम का और यह गाँव में कोई का मन हो जेका तू घुराई लियो। हम घर में हिल के मार लाठी, बार लाठी, आ जाए इनके दिया कुल लाल के दी बप्पा। नहीं, हम घुराई थे, हम घुराई थे। ओ झिनकन, निकरि आओ नहीं, घर में हिलि अइहैं तो बहुत मरिहैं, जानत ये हो आदत। चैतराम पूत, अब्बे जो को हमार नाव नंगा है, घर में आइ गए, तो तुका घिरिया घिरिया घर में मारब, फिर घर से बहिरे मारब, फिर बहिरे से लेके जा द्वारे मारब, और द्वारे से पूरे गाँव में एक एक गली में टहरा टहरा घुमा घुमा मारब। कि तो ये लगे निकलो। हाँ, ये वही लायक। हाँ, जब तक ये कांड़े न जइहैं, तब तक ये सुधरिहैं ना। हाँ, कांड़ो। यहाँ मुँह बनाए निकले, देखो इनका मुँह देखो। आहो, तू हमका काहे गारी दियो? वो मरी कटौई का की होवे? हैं? का की होवे दादा तू? कब? ये करो माँ। ओफो। हम गारी नहीं दिए ना, मैं झूठ मूठ कहा था, हम गारी नहीं दिए ना, कहीं तो झूठ नहीं बोली थे। अभी तक तो तोहार आवत रहा कि अनुवाद करता है, अब तो तोहार यहाँ वही गुण आवे लग कि तू गरियावत है सबका। हम कहा कुछ और रहा, इनका लाग के हम गारी देते। हम बताओ, कब कोई का गारी दिए ना, कब कोई गारी दिए ना? ये पहले डायरेक्ट हमरे द्वारे पहुँचे हैं और हम नीचे खटिया डाले पहुँचे रहे। हमसे कहा था, "दादा, हाँ, हाँ। ओ दादा," तो हम नहीं बोले। कहे, "दादा, तू मर गयो?" ऐसे ही बोले पहले। मरी कटौई पहुड़ा रहे तो का कहो तू? हमेशा पहुड़त रहे दादा, तू हमेशा सोवत रहे तो तार नकुना बोला करता है ऐसे। अरे बाप रे बाप, ऐसे बोला करत रहे। हाँ, आज हम निकले तो उनके तनको नकुनो नहीं बोलता, तो हमका लगा कि दादा पता नहीं हो सके तो खत्म हो गया हुआ। हाँ, हाँ, मरी कटौई। बहुत मनई मरता है ऐसा ही था। कोई हार्ट अटैक होता, कोई कुछ होता, तो हमका लगा कि दादा निपट गए। वो हम तो एक बार का कह दिया हमका कि दादा मर गयो का। हाँ, हाँ, यह मुँह बनावत हो तू। हो तू काहे जाए लाए? देखो इनके बात मानती, ये देखो। हाँ, उठाए उठाए पटके वाला काम की हो मेरी कटऊ तू। हम कहे, "नहीं, नहीं बोले को, तो बोलो, नहीं तो आज के बाद हमरे द्वार पे ना आयो।" वकरे बाद में पता नहीं कौन मेर के हाथ हिला हिला, इशारा कई कई हमके चिढ़ाई नहीं। वकरे बाद में जब हम डंडा उठा के खेदे न मारे का, तो हमका गरिया के भागे आए। जब ये तुका डांटे मारे का कहीं, तब तू इनका गरिया भाग्यो मेरी कटऊ। तू हमारी बात नहीं मानती, खाली इनकी बात मानती हूँ बस। यही बैठ के बोली है, तो एक बात जान लो, चाचा आप दुल्हन, या देख लियो। देखो, देखो, कस बात करता है। या देख लियो, हम नंगा होई, ए। मारे कहा था, खाली मारे कहा था, और कुछ कह सकता हो? हाँ, हमका छोट जान के चाहे जो मारे कहा, बड़ा हो जाबे हमार, जब तू इससे पुरनिया हो जाओ तो पूछब कि काहे बहुत मारत रहे। हम रास्ता बंद कर दिया, हम अपने द्वारे कहीं ना तो चैतराम का निकले दिया, ना निकले दिया इनका। तोहार कोनो बात नहीं है, अब अनीत करियो तो तोहू ना निकले दिया। एक काम करो जिनकन, होइगा तौन होइगा, अब दोबारा हमें की हो ना हो, तुझसे कही तो तू गलती की माफी मांगो। बड़ा चढ़ा है तुझसे, दादा है, गलती की माफी मांगो। बताई का बारा, ये मजाक की ना, ये कहना कि अपने अम्मा पापा से कहो, ये तो और पैदा करे, ऐसे कहीं नहीं है। अच्छा, ये हमरे नट्टी से उतरत नहीं है। ना, ना। हम मजाक करबे, आज तक एक बात बताओ, चैतराम दुल्हन कबो मजाक किए ना? नहीं, नहीं, हम दादा जानी थे। दादा कब्बो कूट मजाक नहीं कियो। चैतराम से हम बड़ा हन साल 2 साल के, हम मजाक काहे करबे रे? ये हमार भयो लागल। ओ दादा रे, को तो झूठ बोल दो, तू कहू नहीं रहा। हमार नाव नंगा है और एका तू जान लो, तू सुन लियो जिनकर महतारी। हम इनका बिना मारे, इनका कनपटिया, इनके गाल लाल किए बिना छोड़ब ना। ले, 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 काट दो हमका, ले, ले, दो तीन लाठी मार दो हमका, और का। मार दो, हाँ, इनके खुश हो जाए। ये चाहते कि इनका लड़का पीटा जाए, और का। भवा तोन भवा, हैं? अब तू गलती की माफी मांग लियो, बड़ा चढ़ा है, दादा लागत है, हाँ, तू से बड़ा है। आज तक जिनकर कोई माफी मांगी नहीं है बिना गलती के, हाँ। इनके कौन संस्कार दियो तू और कौन संस्कार दी चैतराम? कौनो गुण ढंग नहीं सीखिन, अब यह सीखिन ही, मरी कटो तू गरियावे सीखे हो, हाँ? चलो ठीक है, तोरे कहे माने लीता है, ठीक है। आज तो आज जीत होइ गई बस। हम कही थे कि तू माफी मांग लियो, बड़ा चढ़ा है, कह दो दादा अब कब्बो न गरीबे नहीं, मरिहैं बहुत। आज के बाद हम कोई न गरीबे, पक्का है। हाँ, और कोई, हम कोई बोलबे नहीं करबे, इनसे तो बिल्कुल न बोलबे यार। मुंह ना बनाया हमरे सामने। तूसे तो बिल्कुल न बोलबे, एका जान लियो। ए दादा, अब गलती के माफी मांगे लिया था, अब अपन रिस्कुआ शांत करो, जाओ घरे। सिर्फ तोहार लिहाज है, नहीं तो इनका बताइत आज हम कि हम के होई। अब दोबारा एहमें न करिए, हम कही थे। हाँ, जाओ। ठीक है, दोबारा ना की होई गलती। हाँ, जाइत है।